सासू झगड़ा मत मचाओ, हम्मै अलगे कई देव ना। अलगे कई देव ना, हम्मै अलगे कई देव ना। सासू झगड़ा मत मचाओ, हम्मै अलगे कई देव ना। लई लेव आपन लड़िका बाला, अपने वरिया कई लेव ना। लई लेव आपन लड़िका बाला, अपने वरिया कई लेव ना। हमरे बाप के दमदवा हमरे वरिया कई देव ना। हमरे बाप के दमदवा हमरे वरिया कई देव ना। सासू झगड़ा मत मचाओ, हम्मै अलगे कई देव ना। सासू झगड़ा मत मचाओ, हम्मै अलगे कई देव ना। अम्मा हो, या अम्मा, अम्मा, मने हम अनिहरहै से तुहैं देखित हन दादा, ई जून चढ़ि गए, अबहीं तोहार आँख नाई खुला है। रोजै तो तू एतना देर तक नाई सूतत रहिउ, भिनोखवे भिनोखे उठ के बैठत रहिउ, आज का बात परा है? या दादा, कहूँ बुढ़िया मर तौ नाई गई? लाओ तनी देखी तौ, हम्मै लागत है कि बुढ़िया मरि गई। ये दादा, ससिया तो चलत है बपई। देखो सिनवा प हथवा धई के देखित हन, नखुनवा पकड़न है। धक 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 ससिया चलत है। जगाई कि ना जगाई? जगाई दियबै तो नींद टूट जाई। हैं? काउ करी? बाप रे दादा, भिनोखवे गयन है, लेकिन अबहीं तक बूढ़ा उठी नाई है। बताओ, हैं? बाबू भैया, कहूँ बूढ़ा हमरे टपक तो नाई गई? चली गउँवा भर मा हल्ला कई दी दादा, गुहार मचाई दी, बूढ़ा हमरे लागत है आज चली गई, नाई जिंदा बची ही अबे। या बड़की जीजी, बड़की जीजी हो, दखिना ही, अरे लागत है बूढ़ा चली गई हो। लेकिन नहीं, अभी ससिया चलत है तो कैसे? ऐसे बूढ़ा हमन के छोड़ के नाई जा सकत ही। मने दुआरा बूढ़ पुरनिया रही, दुआरा मुहारा पे बैठी रहत रही तो शोभा कुछ दूसर रहत रहा। भला ऐसे अचानक पे छोड़ के चली जइहैं? हैं? चली दादा, चली अपन नाई है, चाहे रोटी खाए के चली गए रहे, ये है दुई बोझ घास काट के लइके आयन है, अपन चली दइ देई गैया खाए लिए, ओकरे बाद ना कुछ देखी देवरानी लोग बनाए ही काउ, नाई बनाए ही, अपन खाए पी लिए, तनी समथाए ली, ओकरे बाद में अपन नाई है दुई बोरा घास और जाबे काट लेबे दुई गठरी, एक गठरिया काट के लायन है, भागेन वहाँ से बड़ी तेज घाम होई गए रहा दादा। देख ले बाबू भैया, बूढ़ा हमरे मरे नाय रहे, लेकिन झूठा इल्जाम लगाए दिहन है। अब्बे जब कहूँ इनके नींद टूटी, तब अब्बे हमन के ऊपर लाई दैली है। अरे बहिनी, खनवा होइगा है हो, भिनहवे गयन है, एतना भूख लाग है पेटवा मा कि अब हम काउ कही तोहरे पचन से। लेकिन देखो, अबहीं तक तोहरे पचन खाना नाय बनाए भई है। हैं? जे मर मेहनत करत है, तेकरे भूख पियास नाय लागत है। और तू हो गुठला बहिनी, एको कपड़ा लत्ता पायु रहा सियाई खरती कि नाय पायु है? तोहरे तौ चानी है दादा, पाई ही बढ़िया भौजाई, जस चाहत रही वैसे सिखाए दिहे ही। अरे मने तब तू काव जानत रही हो ललका बहिनी, आय? कि अपने नंदिया का हम कुछ नाय सिखाइब? मने बताओ, बिहाने भतारे घरे जाई, तब का गुण लइके जाई? क्या है गुण लइके आयन है? हैं? अरे हे जीजी, ज्यादा हल्ला गुहार ना मचावो दादा, बूढ़ा के अंतिम घड़ी चलती है, अंतिम घड़ी चलती है, हम बझवा पटक के भागेन है वहाँ से। दखिनाही जीजी, तनी जल्दी करो हो, काहे तू ढुसरे लुसरे किहे हिउ? अरे यार ललिका जीजी, बरतई नाई है लकड़िया, तब का करी? भतवा दलिया धरेन है, ओकरे बाद में तरकरिया काटे जाइत हन। तरकरिया काट के तुरंते मसलवा भूज के छौंकब, देर नाई करबै। करिया भतवा काटिक बिटियावा, हैं? जीते जीते गुहार मचावत हिस, बुढ़िया मर गई, बुढ़िया मर गई। या भतारी काटो, मर जाबे तो तुहार राम का राज होई जाई, हैं? तोहरे बाप के कमाई खाई सन भतारा काटो। धन्य का बाटिउ ललका बहिनी, धन्य का बाटिउ। जतना तू किहू नाई, वसे ज्यादा तो बूढ़ा के गुहारी मचवा दिहू। ई नाई कही कि कम से कम बुढ़िया तनी सबर मारे रहाई। अरे जीजी, नाई जानत हिउ, एक ठो मुड़वा के बोझ हम पाल लिहन। ई भतरा काटी के देखत तो ससिया उसिया नाई चलत रहा। हम सोचन कि टपकी गई आजिन, तो वह आई के हम तोहरे पचन से हल्लवा कई दिहन कि नाई है नीक बेकार बनाए के खाए पी लियो, नहीं तो कब तक चली कि जब तक रोटी बरखी नाई हो जाई तब तक मुँह पे पनिये नाई परी। तई भतार काटी आई ही वहाँ से बाजे दलिदरिनिया भतार काटो बिटिया, मने हम इतनी गहरी नींद में सूतत रहेन, गई ही वहाँ हमार नकुना चट से पकड़ लिहे है। ई नाई कहिस है कि कम से कम बुढ़िया सूतत ही तो सूते देई, भतार काटो। ऐ काव माई, तू लड़कन के बाती पे इतना अंगार होई जात हिउ, इतना जर के अंगार नाई हुआ जाती है, जवन मेर के तू जलत हिउ। तो ठीक है, हम सबका देख के जरित मरित हन, तो हम ही घर छोड़ के चली जाइत हन। और का करबै? रहा तोहरे आपन गोड़ फैलाए के यहीं सूतो घर मा। हम ही घर छोड़ देई। दहिजरी पूत लाए के हमरे मुड़े तांडव करे खातिर छोड़िन है भतार काटी के। मने बताओ, जीते जी कहत ही हो बुढ़िया मर गई, पूरा गांव भर मा, पूरे टोला मोहल्ला भर मा ये गुहार मचाई दिए ही भतार काटी। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा, अरे नाई लौटी हो, कहाँ जात हो दादा इतने रतिया मा? नाई लौटी हो अबहीं घरा? मने बताओ ले हाल, कौने लंग जाबो यह जुनिया? आओ आपन सुबेरे जहाँ जाए के होई बिलगाई, जहाँ तू चली जायो। नाई लौटी हो? जा ये ललका बहिनी, गई बुढ़िया भतार काटी घरा छोड़ के, कहूँ ताल पोखरा मा ना कूदी जाए, तहाँ जीते जी मर जाए दादा, यही घर में भुताई जाई त हमरन के जी अपन लई कई देई। ए बूढ़ा, नाई रुकी हो? कहाँ गठरिया लइके जात हू दादा? काहे नाई रुकती हू? नाई आओ रे, नाई आओ, हमरे पीछा कवन जरूरी है रे भतार काटियो? तोरे टंगरी पसार के वही घर में सुताओ। अच्छा हाँ, गुठला बहिनी, ई बताओ तू, केतना तुम्हें कपड़ा मिलावला है सियाई खाती? जवन भिनोखवा भिनोखिया बैठ गई है सियाई। ललका भौजी, 50 ठो ब्लाउज मिला है, 35 ठो साया मिला है, दुई ठो लहंगा मिला है, कम से कम नाई है 1000-1200 तो कमाई लेबै। बहुत बढ़िया है बहिनी, बहुत बढ़िया है। कम से कम यहू बहाने अपन नाई है हथवा तो सफाई लेबो, एकदम फर्जग होइ जाबो, फर्स्ट नंबर पे आइ जाबो कि हमहू दर्जी होइ गएन, टेलर होइ गएन, चोली सीत हन, पेटीकोट सीत हन, लहंगा चुनरी सीत हन, जवन जे कह दिहन जवन सिवा लेबो। लेकिन बहिनी जाई देखी, जाई देखी भतार काटी बुढ़िया कहूँ तलवा मा कूद के मर ना जाए, जौन पोखरवा है दादा, पपटा है बाबा के। हाँ, हाँ, ठीक है भौजी, जाओ, दौड़ल जाए और रुकेउ ना कहूँ।